हाँ। अरे, ओका का छोड़ता है? छोड़। चाप दे बाबा, उलट जाए डंगरी। हमरे पतोह के बड़ झोंटा धरत हऊ, भतार की काट। हाँ। अबे खरमेटाऊ कइ के बैठा है, दहिजरू क नाती। अरे दादी रे, के आराम न करे दे। आराम न करे दे। कब का आराम करत है, देखत है। करा थी बात, फोन आ गया रहा। फोन आ गया रहा। हरदम मेहरी से बतलात रही। ए दादी, कुछ बतियाओ के बतियाओ, चाहे। बतियाओ के चाहे। दिन भर देखे, एक हफ्ता अच्छा, आगे पीछे जल्दी से जल्दी काम करत जा। तब आए हैं। चल जा हाली, उठत जा हाली। अबे आधा घंटा बाद उठत जाबे। आधा घंटा बाद उठी। ठीक अब नाई है। ठीक अब नाई है। ठीक अब नाई है, और रोजाई है, तो एक मारा बैठे रहबे, ओला रही रहबे। जौन नियम है, वही नियम अनुसार काम किया नियम करे आई है। जल्दी से कह के अपने अपने घरे ना जाते न, मेहरी से बतलाई, फोने पर फोन, फोने पर फोन लगाए है। का भा? अरे पतोहू देखत हऊ, कब का पानी वानी पी के बैठा है खरमेटाऊ पे। अरे अम्मा, यहाँ आवा का? का भा? देखा, एक तो ऐसे अपने के मनई नाई मिलत रहन, कैसे उतना हम सबे दिया लइ लइ हेरे तब मिलेन है। अच्छा। इतना चिल्लाता हूँ, भाग जाई, खूब ईंटा बिछवाऊ। भाग जाई, भाग जाई। चला, इनके काम ना। हाँ। अरे भैया बैठे का, हाँ। अरे भैया बैठे, काम काहे न करबा? भैया, भैया सिफारिश करत हऊ। भैया और अदरे चढ़ जात। भैया भवाए। अब कहि देत गए त एकर मतलब काम न करबा का? देखा ना, बूढ़ा इतना चिल्लात है। हाँ, बूढ़ा चिल्लात हइन त का गलत चिल्लात हइन का? अरे, अरे, खाना खाए आराम करो कि जे काम हाँ, वैसे तू सबे हबे की है, रोजई पाई है, एकर का मतलब रची कोनो चीज होए, मुतई चला जाबा, धाय सुरती बनउबा, धाय गर्लफ्रेंड से बतियाबा, हाउ टिटिहरी, ये जन पिछवा तोहरे लुकाबा, उ नदी गड़ा हमेशा बिजी रहत है। कन्नी कौने मेहरी से बतियात रहत है। उ दहिजरा के नतिया और बौरान बा। हाँ, ओ सबे गान तोहे कहत हई, जब यहीं बैठा हन, उ त सब जानत आ, रोजही वाले ऐसे पेरत हन। त तोहार बोलब अम्मा जरूरी बा, उन्हन काम न करी ही त के करे? हमसे ना देख जात बाटे। ना देख जाता। कब के बतलात हन, खाई खाई बैठा बाटे। त आजकल का लवंडा जानत हू, पेटे में से निकले ना, उन्हन मेहर चाहे। ए, मेहर चाहे, ऐसन फूंक दे, जर जाए मेहरी के, और मन से ढुबऊ के। ओ सबे आई हन, ईंटा बिछावे ना, जल्दी जल्दी बिछाई, एक तो ऐसे रान परोसी हमरे सब जर जाता है। जर जात है, जल्दी से, हम त कहत है, अम्मा पैसवा ज्यादा दे दे, दिना रतिये कमवा के बिछाए ना आवाई। हाँ, दे दे ना। हाँ। दे दे पैसवा, दिन रात अपन यही बिजी रहन। हाँ, और का उहे त हमहू चाहत ही। हाँ। का सुनावै लागू लड़कियन के, अब हाँ भाग जात जाई। आजकल देखत हू, तीज त्योहार इतना पड़ा बाटे, मनई खाली ना आई हन। चुप रह, भाग कैसे जाई? 2 महीने से ईंटा गिरवाए तहु, कहिए बुलावत रहे कुल मनइन, कहीं धान लगावत ही, धान लगावत ही, कनो आइन त नाई। तोहई बिगड़ावत हूँ मनई। हाँ, इतना, हाँ, हमहिन बिगड़ावत ही, जना चुम्मा देता ही जाई जाई उन्हन के। नहीं। बिगड़ावत हूँ। बिगड़ावत हूँ। कैसे काम करत हन, करे दे चाहे। दे दे पैसवा। जा, दे दे एक आध लाख उन्हन के। अरे राम रे, एक आध लाख के था भी न दे दे, जौन पदा होए उहै लेही की। आ जाई जाई बरबर बरबर उन्हन करे हन, चला जाई ना तोहन बिछाऊ। हाँ, हम बिछाई लेबै। हाँ। हाँ, बिछाई लेबै। आई कुन्हन से झूठे झगड़ा कइले हुए है। बिछावा भैया, जा जिन, हे भैया, फरसा लइले उन्हन भागतन भैया। अरे भैया, बिछाई दे, 100 रुपया ज्यादा ही लइ लिहा पाने सुरती गुटखा के। अभी हैया। लहावा लौट के तावत हैं। हाँ, अही न त का करी? हाँ, लौट लौट आए, 100 रुपया और थमाई दिहिन। हाँ, आजकल मनई ना मिलता ना, ऐसे कहबू ना, कमवा होइ जाए दे, हम 100 रुपया काट लेबो न कर। हाँ, त वैसे की हाँ, ऐसे करबै करब, त का मुँह बोल देब का? हाँ, तब उहै। हाँ, उहै। जा देखा, खड़ी होई के मैं बिछवावा। हम जाई खाना उना बनाई। हाँ, जा। जा। बूढ़ा हमार ना पन पन, पन पन, पन पन, अब का बताई। ए भैया, इहाँ आवा तनी त। इहाँ आवा। बताई देई बेचारू के, नहीं तो उन्हन बुरा मान जइहीं, कहीं इतना लत्ती निग दिहिन। आई सुना, इहाँ आवा रच के। इहाँ आवा। हे भैया, कहत हई हमार अम्मा रची जानता है, बूढ़ बुढ़ापा हइन पहिले जमाने का ना, मुँहा उनकर बलबलाए जात है, बुरा जिन माना। चला ठीक। पैसा त हमई देख बा त हम बोलब ना। चला, हम ठीक बा, हम बूढ़ा कह दे, यहाँ हम लोग काम करते हैं, यहाँ नहीं है। हाँ। देखा भैया, थोड़ के सही सुन ले जाना, बुढ़िया ऐसे ही बाटे। सुना, संझा के तो हम 100 रुपये ज्यादा ही देब, लेकिन बूढ़ा के आगे जिन बताया, नहीं तो हमार मार ही लेही। ठीक, जात जा बिछावत जा। अब जात जिन जा रचिक, तो ऐसा बात बोल दिहा गवा तो लौटा गया। मेहरी के बात बराबर सही लेत जाबा, हम सब कौनो बात कहि देत है, तुरंतै भागत है। बतावल, आजकल के लड़कियन कौनो चीज ये कहि जाए तो भागै पराई लागत है। इतना काम बा, एक समय रहा, मनई काम हेरत रहा गली गली, अब मनई हेरत हन काम वाले के गली गली, भैया आइ जा, आइ जा, आइ जा। एक से एक सब हेरत हन, नहीं सबे के उल्टा नहीं सबके काम हेरे, चाहे खड़ा होई हो, जो है चाहे। शहर में तो जा कुल मिले खड़ा रहत हैं सबेरे, के आवे हमका लियाए के जाए। अब चली देखी, ऊँ पन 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 न चालू कइ दें, पहिले नाश्ता बनाई दे, इन्हीं सब बिदा। इतना जोर घाम भवा बा, ओकरे सोकरे छाहे बांध देहे। इतना जोर घामे में पसीने के मारा परेशान होइ गए छिनार। का जानी कहाँ बा पतोहिया हमारे, का गिलास पनियो नाहीं पूछत, कतौ से आवत जल्दी से दे। अरे अम्मा, तू यहाँ बैठी हऊ, का होता, का ना होता है, जानत हऊ? तो ये घरे घरे हम पता लगावत है का, का होता है, का भा? बड़की अम्मा ईंटा बिछवावत है, काल रतिया का आई है दुई टाली ईंटा भर भर के एकदम। घर बनवावत हन का? नाही, दुआरे पक्का करवावत हन, वो सिलमिट वाला ईंटा बड़ा बड़ा बा है, पाथर की नैया। हाँ, वो तो बहुत महंग मिलत है, 25-30 हजार टाली। तब का न देखत हऊ, बड़की अम्मा के बिटिया के शादी रहा, 25,000 रुपया हमार सब कर लेहे हइन। अबे देबे नाहीं करेन, और ओका कुली बिदन का पैसा होइ गवा। हाँ, हमार देवे बिना जर गया, धुआं फूटा बा। कहीं जब हमरे होए तब देब। कहिया होए, मर जाई तब का खोड़ा है? तो का उन्हें जोड़वावे देबे क्या? मिस्त्री लाग हन? तब का ना, मोट मोट कुल आई है ना भैंसा ऐसा कुल। तो चलत हई मिस्त्रीवा के एक ईंटा मारब, आ ओनहु मोटका के मारब। ले लिहिन दे के नाव ना लेता ही ना। एखे ना, अम्मा नाबालिग मिस्त्री कइले हैं, ना नान के बाई छटंगी ऐसा। ईंटा बिछावे बिना पैसा बा उनके, हमार देवे बिना जरा बा, धुआं फूटा बा। अब हाँ लड़ब ना सास पतोहू से। का जानत हिन, न नौवन होए, न राधा गौने जइहीं, हमार देवे बिना उनके नीतइ नाहीं न। कहत हिन जब होए तब देबे, ऐ बरहे पुरुष तोहरे न होई, ई कुली बिना उनके पैसा बा, घर बनवावे बिना दुआरे ईंटे बिछवावत हइन। तब मोटका काने? माटी न लागे जौने। देखत हौ, जब तू घर बनवाए दू त अलगियाए दीन हम सबके। हाँ, अपने दुई आँख करत हिन। और उ बुढ़िया जौन बा हमार जेठनिया, हाँ। उ त और नासिक बा, उही पतोहू के लेके उड़ता। तब का ना, पतोहियो नहीं के आगे पीछे गांड धोत रहत है बुढ़िया का, पावत ना पेंशन पावत। जानत हूँ, जितना हमरे सासू के गहना रहा ना, कुल दाब दाब धाई लेस, बड़ रही। अब हम बम्बई छाए रहे, तौने पे देत नाहीं एक्कौ, और घरौ आधा ले लेहस लड़की। हाँ, तब का ने अम्मा, ऐसे तू जिन करू हमरे संगे, तो हम ऐसे देखात हूँ बड़ी। नाही दुलहिन, चुप रहा, हम अब्बे जात ही, उनका झारित न। तू का जाबू, हमहू चलत हाँ, चलत तो हूँ। हाँ, ये अब हाँ की जान अम्मा, तो वही मार मारे ला भाई, दोनों मिली। कि हमार गड़िया धोए के बर्तनवा माजे। हाँ, सही कहत हूँ। चला, एक आध ईंटा मारे का परवई फाट जाए, ओका जोरे देब का ईंटे हम? हाँ, तब का ना, अपना देखत हूँ, पानी बरसत है, पक्के पक्के डली, अब हम सबे माटी गोबरे में सड़ी। हमरी ओरी छोड़ दे होइहीं आधा। तब का ना, इंची टेपे से ना बटवावत हइन, ऐसा लागत है, नाप नाप लगवावत है ईंटा, पगहा ले हन रस्सी के। हमार तो खून सवार हो जात, ओकर पतोहिए जौन बहुत और नारद बाटे। तब का ना, खाए खाए भैंस भई बा है। भैंस भई बा त आज हुरमतई उतारा। सबकर हबड़े हइन ने, त का होए? एक काम करा ना, वही मिस्त्रीवा के सामने उनकर कुल इज्जतिया धोए देबे। तब का ने, जहाँ जहाँ जाए ऐसे ही कुल बतावे, तब बढ़िया रहे। तब का, उतना मनई के सामने ना इज्जत उतारे तबे कहू, चला। हे अम्मा, ओकरे ऊपर तो बड़ा कर्जा होए, हमारा सबका नाई, गाँव देशवा ऐसे तगादा करत रहा था ओकरे। तगादा करे चाहे 10 जने ऊ करे, ओकरे कहाँ लाज बा, कहाँ शरम। हाँ, तब वही हाल बा कि तग देहा दुआरे 10 ठे आवई, और खात रहे रोज मुर्गा भैंसिए खात है। तब और रोज, और बहन छठ मेहमान आ जाए तो ओकरे पैसे ही पैसे हो जात है। हाँ। तब ना धुआं फूटा रहा था, और हमार देवे बिना धुआं फूटा बा। एक काम करा ना, चला आओ, चली लड़ी। हाँ, इतना इतना खात है तब मुर्गा। जैसे हड़प के खात वैसे अटता उतना ने, कहाँ सुखी बाटे। तब का जाए दे तू कहे ना। रोज तो बीमारे रहत है, दवाई करावत रहत है। रगही पगही हवाई धाई बुढ़िया के धाई आपन। चला, चली। चला जल्दी से। जल्दी जल्दी बनौता भैया, तू सबे ना पेड़ के धई देत है। खुटुर, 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 खुटुर किहे है, महीना भर होई जात बाटे। कितना पैसा पाऊ के देबे तोहे सबके? माल भरत है, रचका, रचका छुलकत है। ई नाई कि भर, भर अपन ढकेले जाई। कहो हे दीदी। का? उठा, कैसन बैठी हऊ? त उठत त है जई। हाँ। तोहर डरात है का? अच्छा, ई बतावा। हाँ, बतावा। ईंटे जोड़ावे बिना तोहरे पैसा आई गवा कहाँ से? हाँ। हमार देवे के ना कटावत हो। कैसन पैसा तोहार? आ जौन 25,000 लेहे रहो बिटिया के बियाह में। 25,000 लेहे रहे ना, तो हमार भतार बिल्डिंगिया में जवने में रहत हू, टंगिया पसार के ओलरत हऊ, उ हमार भतार बनवाए। एक काम करा ना, तू अपन बिल्डिंगिया तोड़ाई दे, ले जा छता, चुअत बहत बाटे, देहे हऊ एक घर। अच्छा। त हमार भतार उतना पैसा देत रहा, हम सबे बम्बई से ना भेजत रहे का? भेजत रहू है। हाँ। एको पैसा न देब तो है, चाहे कुल होइ जाए। नहीं। हाँ। एका बिना जरा बा देवे, बिना नेता ही नाहीं होत। तोहरे जर जाए, तोहरे सुलग जाए। नियत नाहीं न देवे के। हाँ, अब नियत ईंटा बिछवावत हन दुआरे। बिछवावत न का करब, जरा में, जरा ऐसे ही देख दे। पक्का होए, गोड़े माटी ना लागे। काहे के लागे? हाँ। पैसा देहे। तो हमार पैसा दे ले तो बिछवाओ ना, ना। एक्कौ ईंटा बिछवावे ना देब। ना देब पैसा। का भे, कैसन यही झगड़ा होता है? झगड़ा किहे बाटी। अरे दुल्हनिया, ये पैसा लेहे रही अपने बिटिया के बियाहे में, जाने, 25,000। और ईंटे बिछावे बिना इनके बाढ़ बाटे और धुआं फूटा बा, इनका जर गया बा, सोलग गया बा, हमार देवी ने नेता नाहीं ना। कहो अम्मा, तोहे कहे रहे ना, कर्जे तोहे ले के बगन नंदे के बियाहे में, गाँव देश से ले हो तू, बताए हो तुम अपने नैहरे से ले ले हो कर्जा, कवन जरूरी रहा देवरानी जेठानी से लेके ताना मारत हईन है? ताना मारत है, अपने भतारा खाई जाई। हाँ, भतारा खाई जाई। खाई जाई। अब तू का कहत हऊ, हमार छत बना रहा, हाँ। का पट गया? हाँ। तब तू सब आपन समझा पट गया, का जरत हऊ? छोटकी अम्मा, तू सीधा कहा ना, हमरे दुआरे ईंटा बिछावा जाता तो तोहार फाटा तो परपराता। ये देखा, जलन नाहीं होत हमरे, ईंटे बिछवाओ चाहे पत्थर बैठवाओ, लेकिन जब घर एक चुअत बहत बा दे दिहिन, का ओमे हमार हिस्सा ना रहा? बनवाई ले। अच्छा, ई बतावा छोटकी अम्मा, जब अलगौजी होई गया, तोहरे आटई बाटई चुअत आटई त छत ढलवाई ले ना। तो हमार दे दे पैसवा, हम ढलवाई लेब, चाहे 25,000 में तोहार ढलाई जाए का? नहीं, नहीं ढलाई जाए का, बढ़िया उ है। हाँ, छोटका तू तो चुप ही रह, हम तोहसे नाहीं बोलत ही। हम तोहसे नाहीं बोलत है, तू बड़ी धन्ना का सेठ नाहीं है कि तोहसे क्यों बोले ना? हाँ, धन्ना के सेठ हवे कि तबे तू सब रोज मांगे पहुंची रहत हू। आपन मांगत है, बेहराम नाहीं करत है तोहरे आगे। हाँ। गाड़ पोछे बिदा लेहे रहे ना, उही नाते मांगत है जाने। अच्छा। कटते नाहीं रहा है। कहो अम्मा, हाँ। कितना लाग रहा इनकरे छते में? लाग रहा 2-3 लाख। हाँ, तो एउ दे दे, 25,000 ले जाइए आपन। हाँ। काहे के हम ना दे रहे हैं? अच्छा, ई बतावा, बूढ़ा के गहनवा कुदलाब के धाई लिहिन पुराने जमाना के, हंसुली रहा, मोट के पौजन रहा, पौज रहा, एक पलरी गहना रहा, दाब के धाई लिहिन, ओमे हमार हिस्सा ना आए रहा। एक्कौ गहना ना आए रहा। नहीं। चोरी चोरी बम्बई लेके चली गई। बम्बई हम रहत रहे, ये अपन ही कुल दाब लिहिन। मरिन, तब हम आए। मरिन तब आए। हाँ। कई कई देहे रहिन ना। हाँ, कई कई के देहे रहे। भतार मारो। इतना मोट मोट गोढ़ारा रहा। ओकर का भवा? ओकर पैसवा दे आधा। ले, ले ले, तो हम ले ले, ना हूँ ले ले। ऐसे देखू आटे न, जब हड़प के, ना आटे, तोहरे सुलुग जाए। हड़प के खाबू ना, ऐसे धुआं फूटा रहे। तोहरे धुआं फूट जाए, छोटकी अम्मा, तबे तोहरे परपरात रहत है या। हमार अम्मा त बुढ़ाई गइन, मरे जोगा आई गई, तब ऐसन साड़ी पहिनत ही, तू तब वही लुगरी पुदरी लपेटे हऊ। लुगरी लपेट के आवत है। तोरा देखा, 20-20 हजार साड़ी पहिने है। तोरी की नहीं मिली या मंगतिनिया के देख ला। तोरी की नहीं देखावटी, हमें सपना आए करक रात। कर्जा वाले 10 दाईं दुआरे कांड़ न्यावई और 20,000 के साड़ी पहन के चली देखाई। के? हम कर्जा ले रहे, तोर पतोहिए कर्जा ले रहे, आज तक समूह नाई भरे बाबत हैं दुआर कांड़ आई। तो नन के लाजे ने शरमई बा। हाँ। केकर लेहे रहे, आई बताओ, केकर? तब आई रही मार आई मेहररुआ। हाँ, कुसुमवा के लेहे रहे। हाँ। खाई नहाई लेही। तई पहिले भर दे, त ओकर बाद हम भर ले। हे अम्मा, आई रही, इन्हें सब खेरत रही, घरो भरो कहे गणिया मोलिया आई, जब देखानी नहीं तब तो नैहरे भगिन। अरे, उ तो के मुँह छुपाए के चला, तो भगवान ही देखत अब हमार काम होता तो इनका सब कुछ छितरा तो सोचत तहिन आदमियन के केतना कह दी, इन्हन भाग ही जाए। तोर काम काहे ना होए? भैया, भागत जिन जाया। अरे, आदमियन के नदी के गाड़ू एक्कौ ईंटा जोड़ा ना, वहाँ कपरवा मारा फाट जाए। हमारे वो कैसे जल्दी जल्दी भरे जाता ना, ऐसा लगा ट्रेन छूटता है। हमारे मनई के गरियाबू ना, तब बताओ खूब नगद के। ए मिस्त्री, ए मिस्त्री, बंद कर दिया नदी के गाड़ू, नाहीं तब हाँ और मत तो आराम तो कैसे मिस्त्री बंद करही? गड़ियम गोजी ने नाहीं दिया, पैसा नाहीं लेहन का? खबड़, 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 खबड़ करे हर ए मिस्त्री, झगड़ा के चक्कर में लबलबाई जिन दिहे, काला उछर जाए नदी के गाड़ू, फूक दे, जर जाबा नहीं ते। देखत हऊ दइयवा सरवा घामा छाही करत, घाम होत। देखा तू सबे पैसा दा हमार, चाहे जहाँ से लिया के दा। न देबे कौ पैसा न दे। हमार देवे भी कहीं जब हमरे होए तब देब, ना नौमन होए ना राधा गौने जाए। हाँ, वही हाल बा। जवन करे के होए तवन कई ले, पैसा एक्कौ न मिले। ऐसे ही भोगबो। हमार 3 लाख रुपया लिया दे दे। ऐसे ही देखत रहो भोगबो, जे हड़प के खाए ना। बड़का बाऊ जियत रहन खोड़हा के भतार, तब नाई मांगिन है। खोड़हा के भतार। तब नाई मांगिन। हे अम्मा, आपन उहई बतिये बना, पापा ही तो सीधा रहन। उहई जब ले जियत रहन, इनकरे सबके गाड़ी में भरा करत रहन। भल भैंस अलगे रहन, तब दई दें। तई आई गई होते बोला, तई आई गई होते हड़पे। बड़का करे ना। तई तई करबे त मारब ऐसे बकलवा टूट कैसे मारबू? हमरे पतोहू के ऊपर हाथ छोड़बू तो जान लेहू। ए, देखा, पिनसिनिया आवे बुढ़ऊ के ना, उहो भतार गाड़ी हे ही ले ली। हाँ। बाबू, बाबू कह के। बाबू, बाबू। अरे, बाबू के लगे सट के जानबूझ के बैठे है। बाद में कहे वो छिनरा है। छिनरा है। हाँ। आपन ना बतावे, सटत ही हम। तब का? हाँ, चाहे जैसे करे है ना, वैसे पता। हाँ, करे का है? करे। देखा छोटकी अम्मा, इतना में तोहर फाट गया ना, भाई भैया पछवारे बिछावे बा। तोर फाट गया रे, तोर फाट गया। अरे, अपने करेजवा पे बिछा ले पूरा, तो लड़के ही पर से डोलही। हमार तो फाटे बे, तभी ना फाटे, चार ठे बियान है का? हाँ, चल, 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 चल। नाहीं होता है। तोरी की नहीं है ना, 4 साल दरे दरे घाट के पानी पिए, तब जाइके गदेला भएन। तोरे अक्का घाटे क होई गएन का? हाँ, तब का रे? हाँ रे। यही गई रही काली माई के लगे। हाँ। अरे, ओझा को लेकर भीतर मड़हा म लई जात रहे। अरे नहीं तो टोना कई दे रहे ना तो नहीं। हमने के तई दरे दरे चाटे रहे चटनी। हाँ, चल, चल, तन्ने तो देत रहे कटोरी भर भर के। बुढ़ऊ रहन ठीक रहन, हे बुढ़िया काल बा। हाँ। बुढ़िया काल बा, तई बुढ़ऊ देत रहन ना, नास तेकर नगद रहे। नास कई देस हमार। 4 दिन के बम्बई चली गया तो पूरा चौपट कई देस, नास कई देस। चौपट, चौपट। वैसे पतोहुओ के सिखवत। हाँ, सिखाऊ ना, का करब? तेज तड़ाक न रहत ना छोटकी अम्मा, तोहरे सबके संगे बितबई न करे। हम तो चाहित ना मुँह न खोली। सास सीख के आई है ये झगड़ा करे, गारी सुनाए, अब मड़हा मल गया जाए। हे रणवा, तो का का आवत है रे कुकुरिया, दतहिया? चल, चल, तई हो जे दतहिया। हाँ। हमरी जान साफ होत त केतना देखौते। हाँ, चल, तोर बड़ा साफ। इतना दिन बहुत शांत रहे, पतोहू, पतोहू करत गऊ, अब शांत न रहबई। जिन शांत रह के कहा तो शांत रहे बेटा। ले ले जा। जब बोलबे तो सुनबे, जाने? हे देख, हमरे पतोहू से लागा जिन कर, नहीं तोर झोंटवा उपारी ले एक दिन। कैसे उपार ले? तोहरे पतोहू के हाथ बा, हमरे पतोहू के हाथ ना बे का? हाँ, हाथ बा। बड़ी मनबल बा तोहर पतोहू का। कहि दे, अगर तो देखाई दे कि कैसे उपार ले। पाए हमरे पतोहिया के। कहि दे। उपार तो लेबे करे। हमरे पतोहिया के पाए। उ ना पाए, हम ना पाउब का? हम ना पाउब का? तब तो हम हाँ। अब हाँ, ऐसे ढोकड़िया दबा देब तो मर जाबू, ये बता दे। हम दबा देब। हाँ। बड़ी उ भैया। देख नहीं है तो ना आए। ऐसे मार दे टंगरी। हाँ। अरे वो का छोड़ता है? छोड़। चाप दे बाबा, उलट जाए डंगरी। हमरे पतोह के बार दिन झोंटा धरत, झोंटा धरत है, वो भतार की का है। ढोकड़िया दबा दे तो ऐसे नहीं पूर जाबो। हमहू दबाई। यो बता दे। हमहू दबाई। हमरे छू भर त जिन। उ तो जे लेहरा ना, ऐसे नाश हो जाए, देखे तो। सट गया। इधर चल, कहाँ सटत है देवलिया में? तू कहाँ जाता हुआ है? जा रे, चल छोड़। बढ़िया है। तू कहाँ सटी है, आई मत। नहीं। ए, मैं छोड़ावा। कैसे छोड़ाई ही? हम नहीं है क्या? जना, जना हमार पतोह पातर के बात जानत हइन, बलाई नहीं ने। भैंस से साइन दम नहीं ने। हाँ, भैंस से। डोल नहीं पाउतिन। हाँ, भगिन छनछनाई के। आओ, कहाँ गए? आओ। नहीं तो आओ। ओ भैया। ये टेंगड़ी से मार देबे, खपड़ाइए तार लगाई जाए। हम मार देबे, खपड़ाइए तार लगाई जाए। हाँ, छोड़। हमार रे, मार भैंस से साइन जना। मुँह भर दे, इतना मुँह बड़ा बड़ा खोलत है जवन। तो हाँ, खोलबो तो भर देबे, जानो कि नहीं? बड़ी आइन है। मारी। अरे अम्मा, इनकर पैसा दे खटाऊ, तू छिनरऊ लोगी हाँ, के। ले लिहिन ना, ना कटावत है। लोगी बढ़िया उ है। इतना शर्म लागत हो, दे देना। ले, ले। ना, ना कटाऊबू। ले। हाँ। ले, ले, ले। इनकर 25,000 दे खटाऊ तू। हमार दे दे 2 लाख। दे ही न कहू लगे ही। ई बेटवा भतार खाब रोज ही बैठ के दुआरवा। खाई ले बियान। हाँ। हम खाबै। तई खाई ना, तई खाई ना। मिस्त्री, हमार 3 लाख रुपया लागब तोरे। 3 लाख ना तो काबू 10 लाख। 3 लाख की नहीं आवत है। आओ ले ले। हाँ। 25,000 आओ ले ले। लेब ना, देखो कतम कतौ से निकर जाए। निकर जाए। आओ तो भगवान देखत है ना। भर दे। ए मटकी, खून हगबे खून, तब पता चले। तोरे भतरा के एक्सीडेंट होई गया रहा, खून नहीं हगत रहा। तोरे भतरा का से माई भरत का आई। शरम ना ने लेबो किन बारह उचारत हन। हाँ। तो अम्मा मरते रहू, नाम करत रहू, धक रगड़ दे। मोटाई से जीतत ही। एक एक लात दा ना तो बैठ जा, जाही दो दुन्ना जानी। ये देख, लगा कि नहीं लगा? हाँ, भले। हाँ। हाँ, देख। ई मोटाइये से तो जीतत हो, और कैसे से जीतबो? हाँ, ले दे। मरबी को। हे अम्मा, हे। अच्छा, हट जाओ ना, तब हम उचार लेबे, जान लो। पतोहू हमरे बारू पारत हऊ, आय? पतोहू हमरे बारू पारत हऊ हो, आय? ए माँ, ए माँ। अब हमें तो हो कैसे एक चप्पल धरा? बड़ी दावक नीमन भई हऊ, भैंस से। हाँ। आई हन खाए के परबल भई हन। आज तू आई हऊ। हाँ। जेठानी के मुँह जोगवाई लागू, मारे हो तू चप्पल। बस ही चीज। नहीं, तोहरी के नाईं, जैसे तू तोहरी के नाईं। जा तू हड़प के खाए हौ ना, देख लो भरबू एक दिन। चल रे, घरे चल। भाई साहब से का करत जाबू? ऐसे देखू न बेटा, भतार मरेन तोहर तबई कहो। तोर मर जाए, तोहर मर जाए, हे राड़ होई जाए, उजर की पहिन ले। ऐसे नाश हो जाए तोहार। भतार आओ, तोहार नाश होई जाए। ऐसे नाश होए। तोहार नाश होई जाए। जे हड़प के खाए होए, उही के नाश होए। हाँ, घरे में रहबे बखरिया में। बखरिया तोर नाश होई जाए हमरे बखरी में रहे। बखरिया नाइल, अपने दमादे करेजा में। भतार की गाय। हाँ, रोवत हईन। आई हैं रोवई। ले, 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 लात ले, ले, ले। रड़ाऊ नहीं ते। आई रही। मरते रहू, अम्मा धई के ही दबोचई चाहत रहा। अरे, हम कहा कि जाई दे, जेठान देवरानी हईन। हाँ, मने वो हम करत। पूरे गाँव हल्ला कइ देही, सास पतोह मारिन है। मारिन है। तो मरते रहू, धई खुमचे हो तू, इजा भरारा उठाई ले चाहत रहा। हाँ, वही पाए होई, तू ही से मुँह घे खूने हो। हाँ। अम्मा, उनकर 25,000 रुपये दई खटाऊ तू, उतना पैसा हम सब देखत हऊ, रोज खाए के बहाई देत ही। खाए के तो बहाई देत है, लेकिन देब ना ओकर पैसा। इतना गारी दिहे से, उ कहे से, हमार 3 लाख रुपया लाग ओई बखरी में। प्यार से मांगे होई तो दई देती। हाँ, प्यार से मांगे होती तो दे दी। अरे, उ सड़म्फवा केस लड़त रही, रड़वा, हमार बरवा नोच ले है। तब का? देखत हऊ, हमार बार सार कुल खुली गया। तब? मार इन्हर रड़ाऊ झोटा नोचई। इतना मजबूत बार बना, इनकर खानदानवा लपेट के ही मुरेड़ दे मर जाई। रड़ाऊ के कड़ुक तेल लगाई थे। यही बैठे जब सब फांसी लगाई दे, मर जात जाई। हमार झोटा पकड़े आई रहीन है। यही झोटवा से तोरे बेटउवन के न लपेट के मारी ने, कहे गड़हन टंगरी धे लोकाई दे भाई। आवई। जाए दे, चला। हाँ, जाए दे, चला। हाँ। जब से देखत ही बिछावा जाता टाई कौनो। हाँ। इहिन कौनो नसुड़ हन का, जब से ना आई हन दुआर धरे रोज झगड़ा ही होत। हाँ, वही दैसे रख नतिया नसुर बा। हाँ, वही जवन बा। लाल, लाल। झगड़ा ही होत है। वही दैसे रख नतिया ना आवे, नहीं तो झगड़ा हमरे दुआरे ना। हाँ, सोवा रह हाँ। दर्दैया, भाई, इहर ओहर इन्हा के अपन बिछाए, बिछाए के भागी। हाँ, बिछाए के हाली चला जा अपने घरे दुआरे। चार चार पाँच पाँच मनई लागे हैं ना, हाँ। इन्हन का हाँ, उन्हन का करेजा फाटा था। हाँ। देवरानिया जेठनिया सुपतोहिया। जाता ही नहीं। अब गउँवा देसवा सब जनी आवत जाथिन ना, तब? कहथिन, "कहो, तोहार जेठनिया बनवाए लेता, तू ही मड़ाहन सड़ाता हूँ।" तब का? अब आपन से बनाता इनकर त देखत हूँ, 25 साल से वैसे ही परा बा। वैसे ही परा बा, ये सब है, खाए केतना जानत हिन। हाँ। 1 रुपये घरे रहे ना रहे, मुर्गा रोज बने। हाँ, मुर्गा रोज आवे। हाँ, हाँ, मुर्गा। तब का, मुर्गा भतार गाड़ा रोज पावन त 1 किलो खा। और दुई मनई आई जाई त 10 किलो बनवाई देही। अरे, कहाँ साटे? एक दिनवा हम पछोर सुनत रहे ना, कहे कि 1 किलो आई बाटे, 1 किलो तो हम भरे के होई। जानो? हाँ। अरे बतावा, 1 किलो भतार गाड़ा अकेल खात अरे, ललचत रहत है। हाँ। खाए ओए लगू ना, ललेर के घेरे रहे। घेरे रहे। हाँ, और अगर ना देबू ना, तो आगे उस मांगी लेही। तब? हाँ, कि जौने देइन दे। हाँ, मुँह फोर की मांगे वाली। हाँ, ललचही है, का कहबू? जाए दे तू, हाँ। अम्मा खड़ी होके बिछवावे न रड़े, का पता हाँ, हम खड़ी ले जाए। अरे, ईंटवा कैसे उपार ले जाई? एमा ताला ओला न लग पाए। एमा? लग जात त बढ़िया ही रहा। नाही, ताला ना, शटर लगा हो, ताला लगत। रह जा न, रह जा, उनका कह देते फोन कइके ऋण कर्जा काट के भेजा, बाउंड्री घेरवा। हाँ, बाउंड्री घेरवाए के शटर लगावा। नहीं तो हम ठेले रह जाई, केहू ट्रैक्टर लियाए, केहू जेसीबी लियाए, ओका बिन थोड़ा बिछवाए है। नहीं। मजा बोलत हो, देखा हाथ धोवत जाता है। हाँ, फिर नदिया गाड़े बैठी ही क्या? अरे, इन्हन नदिया के गाड़े त अति कई दिहे हैं। हाथ धोई धोई खड़ा हैं, बतावा। अरे जल्दी जल्दी बनौता काहे ने नदी के गाड़ू? हाथ धोई धोई खड़ा होई गया। अब कहीं मुतई जाता है। हाँ, मुतई जइही, हगई जइही। ए मारे। संडसिन ताला मार दे, भाट ही नहीं है ना। तोहे कहत रहे ना कि मछरी शहर के मिस्त्री बोलावा। हाँ, मछली शहर का बोलावा। हाँ। जा तू खड़ी हो देखा। नहीं, ये ना गुलजारगंज का है, दहिया से रखना। हाँ, जा तू खड़ी हो पहले रखावा। हाँ, जात है। नहीं तो सब बैठे ही रही। हाँ। अरे बाप रे बाप, केतना जोर जोर से मारेस ना अम्मा। मारेस? राड़ तो है, ये तोहरे वजह से तो हम मार खाए गए। इतना दिन होई गए बा, जेठान हमार कबहु हमारी ऊंची आवाज में बात नाहीं करे रही। और गऊ हम कपर कपर कह के पीछे गरियावे लागू हो, तबे उन्हनौ ते जाई गए। झोटा उपार उपार भैंसी मार देस मोटकी। हमार बार नोच लिहिन है, पहली बार जिंदगी में इनके हाथे मार खाए हैं। नाहीं तो कबहु मारे ना आए रही, अउ कुल तोरे वजह से भवा है, समझे? ए, तो जब वहाँ से मार खाओ तू, ओकरे बाद हमहू खाए, तू कहाँ में पटर पटर मारत हऊ है? हाँ, तो कुल तोरे वजह से भवा, हम तो कहे हम जात ही, आसाने से बोला, मैं प्रेम से लेके आई मांग के, तो का तू चली गया हमरे पीछे पीछे, कहा तो हमहू जाबई, हमहू जाबई। कुल तोहरे वजह से बाबा हम मार खाए हैं, हमार बारा उपार ले नोचाई गया था। ए, त कपर कपर हमें मार देबू का? हमरो तो मारे है, झर गवा कुल बारई। हाँ, तो केका बा लड़त ही? तोहन बिना तो लड़त है राँड़ की बिटिया। तो है तो दई दई बैठी है वो अम्मा हो, जना हम देहे है क्या? जा जिन ले, ओइसे परी रहो, हमहू बने खियाइब न तो। तोहई बढ़िया हो, बैठे बैठे खियाइब थोड़ी न तोहई। अच्छा, जिन ला, जना दूसर बेटवा पतोह हमरे लई, तोहई न अकेले बाटू, तोहई बिना लड़त है का? और केका बिना नवासा देबे का बेटियन का अपने? बोलत हौ मुँह से बोलत का, हथवा से बोलत हौ, पटर पटर चार ठे मार चुको। हाँ, तोहर गलवा बहुत चलत है ना, मन का दतवा खून देई। खिरीटी असाइन गइन लड़ाई लागिन, जेठान हमें तो का ओकरे ऊपर हाथ छोड़े लागू। एक लात मारे चितरे में बड़ा जोर कल्लाता, जात ही हम तेल लगावे। हाँ, भले कल्लाता, उल्टा पुल्टा बोलत हइन, रच्चो लाज लिहाज नाई बे, जेठानी से लड़त हइन। इतना तो हम अपने जेठानी से कभो ना लड़े। आइन बड़ी।